हाँ, वो पेपर आया यार, सुबेरे सुबेरे झाड़ू मारा। अरे चपरासी, सुना हो। केका चपरासी कहत है बे? हमार नाम है टिल्लू टकाटक, सफाई करी थे एकदम चकाचक। अरे हाँ, टिल्लू टकाटक, बोर्ड एग्जाम ही होत बा? नाही, हियाँ ना होत बा। देखे, कहा तो है ना, बोर्ड एग्जाम हियाँ ना होत बा, दूसरे स्कूल में होता है, वहाँ बात मनबे नहीं करे। हमका थोड़ी पता है स्कूल में ना होत बा, हम देखे देख चपरासी बाहर रहे चला है। अब कैसे पता चले बोर्ड एग्जाम कहाँ होता है? तोरे सबके दिमाग में का है, मुंह उठाई चला आया पेपर दे। पहले एका पढ़ा का लिखा बा। बोर्ड एग्जाम सेंटर, कृपया शांति बनाए रखें, अन्यथा हल्ला गुल्ला करने पर गोली मार दिया जाएगा। अब तो ओकरा के पता चल गया ना, अनपढ़ का तो फिर। लेकिन यार चपरासी तो तोका काहे नाम का चपरासी जिन बोला, अगर अबकी बोला ना, चाप देब। अरे साला, जब चपरासी गुंडा है, पेपर ले वाला कैसे होई? आखिरी बार तोका दुनिया ने कहा था, हमार नाम है टुल्लू टकाटक, सफाई करी चकाचक। लेकिन यार टुल्लू टकाटक, बोर्ड एग्जाम हियाँ लिखा होए, तू तो कहा था ना होए। अरे यार, तू से एकदम चूतिया का, तोर सब दिमाग में गोबर भरा बा। अबे पेपर ना होता है ना, 5-10 मिनट बाद पेपर चालू हो गया है। ए टिल्लू टकाटक, चलो एग्जाम शुरू होने वाला है, सब बच्चों को अंदर बैठाओ। ठीक है सर। चला सब जने अंदर बैठे, चला पेपर चालू होने वाला बा।